लाग बाटे कब से, अब खाना बना। खाना लाओ रे। जा नदी गाड़ू, घर में एक पैसा हइये ना बा है, मार के ना घुमाए के नदी गाड़ू, खाना है रखन घर में, एक पैसा हइये ना बा, हाला झोला, कमाई के हाला झोला, जा कमाई के लाओ तब खाना मिली घर में। घर में एक पैसा हइये ना, नदी गाड़ू, हइवा धरू खाना मांगत है यार। जाके कमाई के लाओ तब खाना मिली, उठा, जा हमरे घर से निकल जा, जा। जा। घर से निकल जा, जा, तब कमाई के लावा, तब खाना मिली, जा। हैया धरू नदी गाड़ू, कमाए के ना धमाए के नदी गाड़ू के खाने चाही 20 बार। हे भगवान, ऐसन मेहरारू के दिन दिहे प्रभुनाथ, बतावा सरवा, ऐसन कलयुगही मेहरारू, कहत हइवा धरू नदी गाड़ू, चलत हई, अब जानत ह, अब तक ना चुरावत रहे, लेकिन अब एका पैसा न दे, जो हमार इज्जत ना करत, हम ही करब न करब। इसना मेहरारू हम देखे। अब जा ना तोरे, अब हम घरे अइबो न करब, जात हम आपन बनाई। भुलाइ गे सरवा, समइया ना बीतत। कुछ गाय होय ले, एक ठे गानवा गाय ले। एक समाना सब दिन होत ना एक समाना, एक समाना भैया, एक समाना सब दिन होत ना एक समाना, सब दिन हो। जय राम भैया, जय राम। अरे, शायद बहुत गाना में बिजी है। अरे भैया, वैसे बैठा रहे, हमके अलावा तनके गाय नहीं, गाना वाना गाय जानते हैं? अरे, जिंदगी के सुख मिल जात भैया। अनेक पुरान आदत तोहार ना है छूटी राजू। हाँ भैया, पुरान आदत पुरनिया तो होइन गे है। हाँ भैया। थोड़ा मनोरंजन लेब जरूरी रहत है। हाँ, सही कहत है। और सब ठीक ठाक और बा? ठीक ठाक बा भैया। अच्छा, अच्छा भैया। गेहुआ हुआ भर भर दिया। हाँ भैया, भराई होई के बाद। चला ठीक बा भैया। बाटा हो भैया, जय राम। जय राम, अरे, जय राम, जय राम। बैठा, बैठा भैया। ठीक है? हाँ, ठीक बाटी भैया। अरे मजनुआ। का है भैया? कहाँ भैया घूमत है झोला झंडी लेके? अरे दादा, का बताई, वहीं आवत है, सरवा कांटो धंस गया। अरे चप्पल वप्पल पहन लेवा कर भैया। का करी, जानत है, गरीबी आइग बा, पैसा कौड़ी बा ना भैया। और हम कहे चली जजमनिए तनी कह दी, मेहरारू भैया जेकर कपूत मिल जाए, का करी? का करी, बुढ़ापी बेरा हमहू देखत है, ऐसे मौड़रत है इधर उधर। और सब ठीक बेटवा बा? पतोह पूछत ना है। समइया आइ दादा, का करबा? हाँ भाई। ए भैया, ये हमार दढ़िया उढ़िया बनाए देते, तनिका मसाज कइ देते, देहिया कमरे। आओ, ईंटवा ले आवा, यहीं भैया धरा। हाँ भैया। बोलाई भैया, और ठीक है यार? हाँ, बढ़िया लड़का बा, बच्चा एकदम चकाचक है। सब ठीक बा भैया। भैया, तू जान ला तू। ए, मजा नहीं हुआ। भाई, चला आए थे, नहीं के लगा रे, बैठ उठ जाए थे। लगा? हाँ। मजा नहीं हुआ, जानता है। हाँ। नात ना तेरुआ, बेटवा, पतोह दो, दे, कबहू ना छुए हैं हमार। तहीं तनिका मालिश फालिश कर, थोड़ा टाइट होइ जाए। बैठा। बैठी भैया। हाँ। जानत है ठंडी लागत मजनुआ। अब्बा, तोहरे गर्मी होइ जाए। जानत है जूता ले गए, थोर के गेहूं बेच के सारे नतिये पोते सुनबे नाय करते हैं। बड़ा ब्रांडेड ले आओ। हाँ भैया। एकदम में तो ऊनी वाला है। हाँ भैया। और सब ठीक बा ना? और ठीक बा भैया, हमार ये मसाज बढ़िया से कइ दे। मसाज तो राजू एस कइ दे, ब्याज करबा। अरे भाई, बढ़िया से किया, नाती पोता सारे सुनते ना, कहि दहिया दबा। अरे यार, मजनुआ, धीरे धीरे। धीरे धीरे करते है राजू। अरे, ये हथवा तोड़ दे भैया। कहियो घरे जाए तो बुढ़िया बने राजू। हाँ, राजू दुबराइ गए, देखा लो, लो गियर में करी कि स्पीड हाई गियर में? भैया। हाँ। तहूँ का 20 दुआरे जाए को तनिका तेजी स्पीड करा। हाँ। अरे राजू भाई जी, करत है मजनुआ। रुकबा पहले। अरे मुड़वा उड़वा तोड़ नहीं बे का रे मजनुआ? नहीं राजू, हम कहे पट्टो अट्टो कह दे। अरे मोरी माई रे। अरे मोरी। अरे भैया, अरे भैया। आज के राजू बता। अरे ये कौन मसाज भैया? अरे रे, इहे मसाज चलत है। अरे गाँव वालों बतावा भैया। अरे भैया, अरे भैया, हे मजनू। अरे राजू, नहीं, राजू। अरे बुढ़वा देखत है। कुछ भा ना बा, आराम हो जाई है, मसाज कर दे हमका, एकदम सही हो जाए। अरे राजे का भगावा, भगावा का? हमार जिंदगी ले ली है। भगा मजनुआ के भैया। भैया, भागा ऐसे। भाग, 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 भाग। भाग, भाग, भाग। पैसे के नाम चिन्ह लग। पैसा मांग। ए, राजू, अरे पैसा। ए, दे तो ना पैसा, पैसा दे। जय राम भैया प्रधान। जय राम भैया भुलई, जय राम, जय राम। कहाँ भैया चले? अरे ऐसे चला आए, टहरा टहरा तो महू कहे चली भेंट घाट कइ आई। बहुत बढ़िया किए, चला आए भैया। अरे कैसे शायद बरवा रो बहुत रखाए ले है यार। बरवा भैया रखाए है भुलई, मन इसको माने है, ये नाते रखाए है। अच्छा, अच्छा। हाँ भैया। चला ठीक भैया। और कुल बढ़िया बा। ये झिंगिया के यहाँ आज बड़ी लफड़ा होई गे। का होई गे? अरे नउआ आए रहा बार काटे। अच्छा। और पुरनिया आदमी वो बेचारू। हाँ। रंदा वंदा मरवावे लागन, कुल कराए लागन, धइका जमान पर अब नउआ लवंडा। हाँ। धइका पटकी पटका खुमची। अच्छा। खुमचा। हम तो बैठ के देखत है, हम कहे, "ई कवन रंदा भाई?" देखे जब झिंगई चिल्लाने न रे दौरा गाँव वाले भैया। अच्छा। तब जाना छोड़ाए फोड़ाए, भाग लटिया डंडवा मार के खेदेन। हाँ। हाँ, कुल है कुल रहा भैया बड़ी। अच्छा। तब मसाज करावत रहा जी। हाँ। अच्छा, बुढ़ापी बेला कौन मसाज करावत जरूरी रहा ओका? अरे, अब जनता है, पुरनिया है, मन कह देहे से। वो लवंडा रहा, जुट परा। ए हो प्रधान भैया। अच्छा भैया, चला। हाँ, तो अपन आराम आराम करा। हाँ। जय राम भैया। अच्छा भैया, जय राम, जय राम, जय राम। हम तनी आराम कइ लेई। है दिन में ससुर कहे का गाँव बउआल। आहा, अरे, तनी आराम कइ लेई। देहिया उहिया पिरा। आहा। जय हो देवी माई। अब काव करी समझ, अच्छा हाँ, प्रधान कहे रहेन कि हमरे गाँव जब आए, तैं जौन बाटे, हमरो दाढ़ी बार बनाई के तैं जाए, और कबहूँ पूछे जिन। हाँ, ई आइडिया सही बा, कहे रहेन। अब भाई पहुँचे है नहीं गाँव में, कहूँ बोहनी बट्टा ना आए, झिंगिया के यहाँ बवाल होई गे कुल, मार कुल अटकी के पटका होई, ओकर एतना मेनहा से मसाज करे, सार कहत मसाज, 2 मिनट रपटाए हन, चलत हई प्रधान किहाँ, उनका बढ़िया से है, बार ओर काट देब, मसाज वसाज कइ देब, पैसा मिल जाए, चला आए घरे आराम से, हमारी ही जौन बाटे, कुल होइ जाए, अब पैसा कौड़ी मिल जाला भाई, प्रधान किहाँ, वह देखात बा, सुता लागत बा, हाँ, चलत हई प्रधान। चली भैया प्रधान, प्रधान सोवत हैं, का करी, कौनो बात ना कहे हैं, उसे का मतलब बोले हैं, हम अपन काम करब की पाउडर मार के उनका। मसाज कर दी। हम आई प्रधान, हम आई। हम तो के कौन मुनुचवा आई गे, हैं? अरे राजू, उहे बरवा तोहार काटत है। तू बरवा हमार काट देता है, हैं? अरे राजू, केस का बा? अरे, अरे, अरे। काहे त रहा जौन बा? अरे, काहे रे दढ़िया, काहे रे बरवा, काहे रे तो काम बनवे के, हैं? काहे रहे जब ऐसे लौटे ले आके हमरो बनाई दिया। अरे, हम मनती माने रहे, तुम तो बरवा नहीं कहे रहे, तो का बनवाई के? अरे, तो राजू ना जानत रहे, तू बनती बाने काहे रे? अब जब हमरे गाँव में आए थे, हमार दाढ़ी बार काट दे, हम काट दे। अरे, दाढ़ी कहे रहे, हम बारे नहीं कहे रहे, तो का ना? हमके पहले आज तोहार बारवे शुरू कर दे। गाँव भरे के हम चूना लगावत रहे, मूड़ काटत रहे, तै हमारे आज बार काट दिए। तो वो काम ना है, तू गाँव भरे के मूड़ काटत रहे, लेकिन हम तो बार काटे थे, तो नहीं जानी थे। अरे प्रधान भैया, कैसे चिल्लाहट करे है, का भो? का रे झिंगिया, हे, ये नउआ आए, एका कह रहे दाढ़ी बनवे, हमारे बरवे काट दिया, मन दीवाने रहे भैया। हैं? ये राजू, हमारा मसाज करे रहा, मारे तो हमार करिया टेढ़ होई के प्रधान। पैसे देबन किए बतावत है, तो वो भुलाई? हाँ प्रधान, अरे वो पटकी पटको हो दे, बताओ हाँ, ना रहे ये कहानियाँ। हाँ, हाँ, हाँ। ए भैया, जात है दवाई के प्रधान, हमके तोसे मिल ले, पैसा कौड़ी कुछ ले ले, सार हमार जिंदगी है नाश कर दे। प्रधान नहीं कहन राजू, मसाज करवन पैसो ना देन, माँ भगाए देन। अरे मसाज करे ते कहे रहे हैं? और का? अरे राजू, हम कहे लड़कन के यहाँ दबाए दइए, तनके दइए, हमारे तो तोड़े लागन, हथवा मुड़ेरे लागन। काहे हड्डियाँ नाहीं पहुँचत तोर, का तोर जांगर नाम हमके भाई अब करेरे दावे पड़े तबे तो। अरे पुरनिया होई गया, सुनाए कि तू पटक का मसाज करा। पटक का जो है बा, अब ये मैं पटक ला का करी? भैया, लंगी बजाए ले से मुड़वा, हमार मुड़वा अपने पिटवा में डाले, अब धई का पिटिया पे जैसे मुसरा धुनाई लाग, हम कहे, "ई कौन मसाज है राजू?" अरे, अब का होत, हमरो देखत ही अम्मा माने रहे, बार हमार काट दे। अरे राम हो, बतावा, इतनी बड़ी प्रधानमंत्री माने रहे। मारे वाला काम करे। मारे का, एका मारा बन गए। ए सैया लावे डोली डंडा, हम तो जाबे हइये ना। ए हम तो जाबे हइये ना, सैया लावे डोली डंडा, हम तो जाबे हइये ना। हम लोग की वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें। बाय दोस्तों, नमस्कार। हमारी वीडियो अगर अच्छी लगे तो कमेंट करिए, अगली वीडियो फिर आप लोग के लिए हम भेजते रहेंगे। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।